छूटल रहो। चाचा, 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 हमरे मम्मी के देखे हो? तोरे मम्मी के तो हम ना देखे भैया। बैगन। यार चाचा, हम स्कूले से आए ना, हमरे बहुत जोर से भूख लाग बा, है ना यार। चाचा, वैसे देखे करबे ना। का तू? यार, भूख लाग बा यार, खाना ना देहेन यार, बहुत जोर से। यार भैया, तोरे मम्मी का तो हुआँ देखेन दो जने के बतियात। हाँ। तो वहीं हमें लागत बैठी होई। जाके देखी फिर। हाँ, तो जा देखा। चली देखी। ए दीदी। हाँ बहिनी। तोरे घरा गरन थोड़ी काम रहा, पता लाग बहिनी मिली रही, कहिस कि हाँ, ना गए, वही, वो सरसई में चिरई उरई लागत, यहाँ का आवे गए हैं। काव करी, आग जियरा घरा अकताए जात बहिनी। तो ज्यादा हर वही कच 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 लगाए, मुड़ा पिराए लागत है। हम कहन चली आई, तो तुहू हमका हियरत हियरत अरे चली अब चली आन, घरा घर ना रही, उ जब तोका देखी त ना, तू रुका, रुका, ना मन कहा। काव करे, के करे लगी बैठी? मम्मी, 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 तू का इतना देर से, तो मम्मी, मम्मी। का भवा? मम्मी, बहुत जोर से भूख लाग बा, तू कहाँ रहो, मम्मी? बहुत जोर से। खाना दिया, चला। चला, हमका खाना दिया, ना, हमका तू खाना दिया, हम खाना खाबे। स्कूल से आए न जाना तू, स्कूल से आए, इनका बहुत हैरान, बहुत हैरान। चाची से नहीं मांग पाए, वो आके बैठ जाती। ना, आके बैठी हैं तो का करी? चला, खाना दिया हमका, हाँ, जा घर लेके खा ले, हम जा। ना, हमका खाना दिया। चाचा, चाचा ना है घर? हाँ, हमका खाना दिया। अपने संग बैठे, ये बताओ, चाचा ना है घर? चाचा है। कहाँ है? चाचा कहूँ घूमत है और का? ये वो तो नरक नो घूमत है, सब जने घर से उड़ा रहा तो हमका चलो खाना दियो, आप खाना दियो। कैसे नरक मचाए बा? अबे मारो तुमका। मारो ना, चलो खाना दियो। बाप रे। जा अपने चाचा से मांग। दे दे, चलो खाना दियो। अरे चुप रहा, जा अपने चाचा से मांग। वो ना पारा बाटा। खाना दियो, बहुत जोर से भूख लाग बाटा है। तो जब बहुत हरामी न हो, हमका खाना ना दे, तो रुक जा, हम अपने चाचा के बुला के लेके आए थे ना, हाँ, जा, रुको। तोहरे चाचा के लेके आता ना, जा। का करिए चाचा? ए, इतना बहुत जैसे। तोहरे मालिक के धमकिया दो, बे, ये तो और बैगन। अरे, वही तो बहिनी कहूँ किचिम लगाए हुई है, तब देखी है, जान लिया कि चाचा, चाचा, या देखा, या बैठी है, या, इन्हें खाना ना दिए थे, चाचा। हम आए नहीं, ये खेतवा देखे तो काहे इनका ना रह घरा, अरे नरक करे बा। गदहरा इतना जोर भुखान बा, तोहरे इतना ना समझ बा। मैं भूख लाग बा। तो इनका नहीं बोल पौते? उनका बोल, गदहरा के के होई? गदहरा तोहरो है, नहु के हमरो। हाँ, तो खाना ना गदहरा तोहरे सोन के बल पर हाथ ना। हमें सबके बल पर। बनवा ये, हाँ। कमाए के लावा तू, हम तो बैठी रही थे। तो तू अच्छा। फालतू में बैठ के जौन बा खाली खाए के ताई है वो तो तू। मतलब तू नहीं लगावत है। अगर जौन परपंचवा हियाँ बैठ के करत हो, मेढ़वा के किनरवा दोनों जनी, यह चीजिया घरा बैठ के कैलियो तो ना बलाग ला, एक ताई बलाग ला है। चला, हमका खाना दे, मैं भूख लाग बा। ना, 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 चाची लेके जा, घींच के खा। चाचा, देख लो चाचा। तोहरे सबका का बताई, ये सब बौरा, अब तोहरो ना समझ में आवत बा, मान ले, एक ही मतिया मारी बा, ई बौरानी बा, और तो हूँ ऐसे होई गए है। काव करी, घरा जीव घबरात रहा, हम कन जाई दीदी के लगा चली जाई खेतवा, वहीं सब सही, सब सही तो लेके जा, तू का मार पीट के खाओ, तू एकदम दिमाग खराब। मार पीट के ना, हम तोरे हाथ से खावे। मेरे हाथ से कहीं है। हाँ। चला, तू निकाल के दिया, हाँ। चलो, चलो, चलो। हाँ, मारे ना। ए, मारियो ना दीदी, मारियो ना। चाचा देख ले, मारे दिन। मारियो ना। ना मारे के धरा। तोरे तो और वो आग लाग हाँ, आग लाग चलो, खाना दियो हमका। गदहरा खाना मांग लिया, जान लियो, गुनाह कइ दिहिस। देखा चाचा, देखा चाचा के बोला आग लाग, बड़ा चाचा वाला बैठे यहाँ। चल घरे। चलो, चलो, खाना दियो हमका। बोला आग ले। चलो, का खाना दियो जाए। चाचा, चलो बहन, कूची। चाचा देख लियो, का दिन कूचा भाई। अरे, तो हम काट डारब, आउब घरा तो। कुची है बड़ी कूचे वाली भाई। ऐसे करत है, ये ऐसे बताना बहुत उबाय, ये जाने अपने दूसरे तो तू खूब बतावत हो, ऐसे करत है, ऐसे करत, और तू काव करत हो यहाँ बैठ के? अरे चली आए, हम कहाँ जाई थोड़ी के जाने यहाँ बैठ के तू पतंग उड़ावत हो खेतवा किनारवा। नाई पतंग देखत है, गदहरे उड़ावत है, वो उतनी दूर उड़त बा, वह देखा, देखत बा ना। हाँ। उतनी दूर उड़त बा। बड़ी तो कम से कम ऊ पागल ही बा, कम पढ़े लिखे बा। तोरे तो समझ में के, तू तो पढ़े लिखे हो। अरे तो काव करी, हम कह रहे जल्दी आइ जाए। आइ जाए, गदहरा आइगा, बताओ, गदहरा ऐसे भुखान रहा, खौकिया बेचारे सवेरे गवा स्कूले, और हुआँ का जानी दोपहरे खाए पिए थिन, का जानी नाय खाते पीते, कम से कम भुखान बा, घरे आवा, दे दे मनई गदहरा खाए पी लिए, खेले कूदे आपन 2 घंटा, ओकरे बाद फिर आवे कापी किताब उठाए के पढ़े लिखे लागे। तो काव करी, जैसे मान तो काव करो ना, उठाओ, चलो घरे, देखो, वो अपने लइके खाई लिए तो बहुत बड़ी बात ही बा, गदहरा क काव दी। हाँ, सही बात, चला। चलो हियाँ से। चला, ठीक बात है, चली देखी।